से चलिए, हाँ। उधर से। चलो, उधर से देखो तुम तो। देखो साले, अगर मिल साले से लड़कियां। अरे उठ, उठ, उठ। लाते थे। अरे बाबा साहब। उसको चोरी कर। सेठ जी, राम राम। राम राम, राम राम। का हो? ठीक बा सेठ जी, है आप एक लगे आयन है। का हुआ, बतावा? कर्जा चाहत रहा आपसे। अरे तो यार, कर्जा हम ऐसे थोड़े दी। अरे तब कैसे देत है? हथवा गोड़वा मीज दी तब देबा सेठ। ई सब बात ना बे यार, हाथ गोड़ मीजे वाली। तो? अरे जे कमात धमात वका कर्जा हम दी थी, तू काम धाम कुछ करबे ना करते। अरे हमसे जौन सूत लिए, चाहे ले लिहा, चाहे मोटका सूत ले लिहा, चाहे पतरका सूत ले लिहा। अरे सूत यार, वस सूत ना ली। तब कौन सूत लिया था? अरे हम परसेंट ली, परसेंट। नाही तो हम एब्सेंट थोड़ी। एब्सेंट के मतलब ना है, परसेंट के मतलब जाने? नहीं। 100 रुपया के 10 रुपया लीथ ब्याज, ओका कहा थे। 100 रुपया के 10 रुपया लेबा? हाँ। इतना महंग? और का? इतना महंग तो सरकार ना दियत हो। तो भैया उसे कम ना परे? अरे सेठ, दे दिया। पहली बात तुम्हें हम यार देबे ना करब। का कहा? हम तुम्हें देबे न करब यार, तू इतना गादर मनई है, कोनो काम धाम करते ना, अब देखा थई पूरा शरीर फुलाए बैठा रहा था घरे, कर्जा लिए चला आई है मुन परे, चला कर्जा सेठ के ले आई, अब खाई, अब दीना। तो देबा ना? नहीं, हम कर्जा वही की थी जे कमात है, और तू कमाता धमाता है ना, कर्जा हमार कहाँ से वापस करबा? इहो सही कहा था। तो सुतवा तो तुमका देबे करब। अरे यार भागा यार, ऐसा मनई हम देबे ना करी, का करे झंझट पाली, तू ये चला जा, दिमाग खराब किए रहते एकदम। अरे दे दिया सेठ। मुँह उठाए चला आई है, कर्जा दे दा, कर्जा दे दा। अच्छा, उन पिछवा दे रहे हैं, दिया? जब भबई ना आई कि हमरे तो कहाँ दे? अच्छा, चला जा तू, दिमाग ना खराब करा। मस्त मुँह उठाए चला आई है, कर्जा दे दा। देबा ना? ना दिए भो। जयरामी करब तो। ना करा जयरामी, राम राम हो उनसे कह लिए सही। भाई, एक एक मिला, आ जा सारे। अरे सेठ, राम राम। राम राम, राम राम, का हो? अरे सेठ, हमार मेहरुआ फूल आया बा। हैं? अरे फूलिया, हम का करी? अरे सेठ, मदद करा, बहुत परेशान है। अरे तो राजू, जब फुलाया तो का हमसे पूछा? अरे सेठ, ई पूछे वाली बात या। अरे तो हुआँ चला आया, चला सेठ के यहाँ से कुछ ले आई, कुछ ले आई। तू काम धाम ना करबो क्या? अरे दादा, काम तो ना कर पाई थी। तो का ये कर्जे से काम चलउबा? अब है जौन बा, मदद करा। पिछली बार जौन लेके गए रहे, देना है। अरे सेठ, पिछली बार के छोड़ा, अब की ज्यादा परेशानी में ही हम। मेहरारू जब फुलाए है, तो जा कहूँ कमाए धमाए के लावा, ओके खर्चा चलावा। अरे सेठ, इतना कमीना ना बना। का कहे बे? कमीना में हमका बनावत है? अरे सेठ, कमीना ना है। हाँ। जबान थोड़ा लड़बड़ाई गई। जबान लड़बड़ाई गई तो तू यहाँ चला जा कर ले माँ। अरे सेठ, दे दा। हम कहते एक पैसा ना दे पाऊ। दे दा सेठ। चुप। मैं चला ही मुँह उठाए। मेहरारू ये करिए, अब पैसा हम दी। भाग, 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 जल्दी भाग। ना दे दे हमें। नहीं, अब तू इसे चला जा। मिले ना? नहीं, दिमाग ना खराब करा। मेहरारू लो डेर करें, अब पैसा हम दिए इनका कमाए, कमाए। दे दे। कहा था चला जा। का बताई, सेठवा पैसो ना दीस। अब केकरे लगे जाई हम, अब के देबो न करे हमें, कि तो जाई फिर से मांगी। ठीक बा, जाई देखी थे। अब बताई, सेठवा पैसो ना दीस, समझे में ना आवत बा, हम का करी, का न करी। ई समझे में। अरे उठ, उठ, उठ। अरे यार, अरे तू? अरे तू? अरे भाई, हम वही सेठवा खियाँ से आवत हई। अरे सेठवा खियाँ त हमहू गए रहन राजू, रुपया मांगे। रुपवा त हमहू आने गए रहन यार, दीस ना। हमहू के ना दीस भाई। बहुत कमीना सेठ बा लेकिन। कमीना है तो इनके कमीनापन निकाल दीन जाए। कोनो दिमाग लगौते यार। दिमाग लाग गया यार। बहुत गिड़गिड़ान भाई, एको रुपया ना दीस हमें। जाने ना? हाँ। आज 9 बजे मिला हम। रात के? हाँ। ठीक बा। इनका लूट लेंगे। ठीक, बहुत बढ़िया दिमाग लगा। ठीक बा, ठीक बा, तू जा। और मिला जरूर। मिला, पक्का बा, मिला। हाँ, ये इनका ससुर के, इनके जौन धन धरे है, उठा ले चला। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ठीक बा ना? ठीक। हाँ, ठीक बा, जा। चल, चल, चल। चल, सारे। आओ, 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 सोत बाबू। अरे, ये दिया। तो बहुत जबरदस्त बात है। घंटा होई तो। घंटा होई। अच्छा, होई। अष्टधातु को घंटा है भैया, बहुत माल मिलेगा बेचे में। एका उठाओ। हाँ, ला। यही रुपया धरी बा। हाँ। अरे, सारे तो बड़ा वजन। हाँ? बहुत वजन बा। हाँ, ले, कले, कले चल, अष्टधातु होई। चल, चल। अभी चले, चल, घूमे ना पावे। ये ना सारे, यहाँ से। कहो सेठ। का हाल है? अबहीं तक तू सोते हैं? बतावा, सुबेर होइ गए, ये अबहीं तक सोते हैं? हाँ, सुबेर तो होइ गए। और तुमका हम बतावा, लखत है सेठ हमरे अब आवे, अब आवे। बताइए, तुम्हें मालपुआ खवावत है कि तू सोवा रहा रात भर? अरे नहीं सेठाइन, अब सुबेर होइ गए, बस आ गया। नाही सेठ। अरे का नाही, नाही, तू जा, तू वही जा, थोड़ा ठंडा लेके आवा। अब चल, हम नहाए भाई। अच्छा, जात है तब। अरे राम हो, अरे राम, गजब होइ गवा। का हो गया? अरे घंटवा गायब होइ गवा। अरे घंटवा हमारे नहीं बा। अरे ई घंटवा ना कहत हई, जवन मंदिरवा में घंटवा बजावत है, ऊ घंटवा गायब बाय। और तकियवा में जवन रुपयवा धरत है, वहू गायब बाय। और पंखवा जवन रहा, बतावा, सोवत रहा, पंखवा गायब बाय। हाँ, तो वैसे तो हाँ। अरे चल, ठीक है, अरे कौन ले जा? देखत है, कुल गायब बाय। अब तो कुछ ना मिलत बा। अरे राम हो, अब का हो? अरे राम हो, अरे लागत बा सरवा कौनो आई चुराए लेगी। हाँ, ई तो केहू जरूर साजिश रही, हमें लागत है। एक काम करी। हाँ। हम जौन बा थाना फोन करी। हाँ, नहीं करा, जल्दी करा। पुलिस वाले के हाँ। बहुत जरूरी बा। हाँ, बहुत जल्दी करा। मिली है। हाँ, सही कहत है। अच्छा, चलो, घर में जाओ, कुछ पैसे से ले हाँ, हाँ, ठीक बा, हम जात ही ले लियब, हाँ। अरे राम, जल्दी फोन मिलाई। जल्दी फोनवा ससुर नाहीं मिलत। हाँ, लग गए। हाँ, बेटा। हाँ, हेलो। हाँ, बोलो, क्या बात है? अरे साहब, हम खैचलवा से बोलत ही, हमरे यहाँ चोरी होइ गई बा। खैचलवा, ये क्या है? सही एड्रेस बताओ। अरे साहब, न्यू कबीरपुर में एक पुरवा है खैचलवा। अच्छा। और हम झंझटी सेठ बोलत हई साहब, हमरे हियाँ चोरी होइ गई बा साहब। अच्छा, तो तुम झंझटी शेर बोल रहे हो? हाँ साहब, हाँ। ठीक है, हम आ रहे हैं। ठीक बा साहब, ठीक बा, जल्दी आवा जाए साहब। ठीक है। का बताई, अबहीं साहबो ना देखाने। अरे राम हो, तो गजब होइगा। पता न कितनी देर लगावत है, इना कि जल्दी आई क्यों का ताकियात करी। गार्ड? हाँ सर। हाँ, उतरो तो, देखो, यही है सेठ का घर। आओ, चलो तो, चलो अंदर देखते हैं क्या हो। सर। हाँ? घर तो बहुत अच्छा है सेठ का। हाँ, मकान तो अच्छा सेठ बनवाया है। चलो देखिए तो। सर। हाँ। वो देखिए, कुछ कचौआ की तरह देख रहा है। हाँ। चलो, उसके पास चलते हैं। हाँ, चलो देखो तो। नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। तुमने फोन किया था? हाँ साहब, हम ही कह रहे हैं। अच्छा, तो बताओ, क्या बात है? अरे साहब, हमरे हो गए। अरे, क्या बच्चा हो गया? अरे साहब, बच्चा ना। हाँ। अरे साहब, हमरे घरा चोरी होइ गए। अरे झंझटी सेठ, ऐसा बोलो ना। अरे साहब, बतावत तो हई। सेठ, ई बताओ, क्या क्या चोरी हुआ? अरे साहब, हमार घंटवा चोरी होइ गया। अरे, घंटा तो दिख रहा है। अरे साहब, ई घंटा ना, मंदिर में जवन पूजा करी थी, वह घंटा के बात करत हई। ओए बूढ़े, सच सच बताना, नहीं तो यही बंदूक ना गाल में डाल के खड़ा कर दूंगी तेरे को। अरे नहीं साहब, ऐसा ना करा जाए, पहले सुना जाए हमार चोरी भवा साहब। अच्छा, और कुछ तो नहीं चोरी हुआ है? अरे साहब, बतावत हई, बतावत हई। हाँ, बताओ। और साहब ना, हाँ। वही तकियवा मा हमरे रुपया भरी रही। अरे बाप रे बाप। वह उठाए ले गई। और एक ठी पंखा रहा, पंखवा उठाए ले गई। इसका मतलब सर, इसका बहुत सारा सामान चोरी हुआ है। हाँ, हाँ। साहब, जल्दी करावा जाए। अच्छा, ठीक है। अरे, क्या कराया जाए? अरे साहब, इंक्वायरी। हाँ, तो ऐसा बोलो ना, हम लोग दूसरा कुछ समझ लेते हैं। अरे साहब, का समझ लिया था? इस सेठवा का दिमाग लगता है फिर गया है। हमें भी लगता है। साहब, अब चोरी होई के बाद दिमाग सही हमार वैसे ना बा। हाँ, हाँ। सर, आप सबसे पहले चेक कीजिए कि लिस्ट में सबसे ऊपरा नाम किसका है, किस अच्छा, ठीक है, लाओ देखिए तो। ओहो, चक्कू और राम भवन, ये दोनों का नाम तो पहले लिस्ट हुआ है। हाँ सर, सही कह रहे हैं। इन दोनों ने नाक में एकदम दम करके रख दिया है। सही कह रही हो। पूरा थाना हिला के रख दिए हैं। इन दोनों सालों को कोई काम धंधा तो रहता नहीं है, बस वही चोरी करते हैं। पूरा अरे साहब, दम ना है, पूरा गड़हा कइ दिए है। अरे हाँ, हाँ, वही समझो। सर, एक काम करते हैं, हम लोग चलते हैं, पहले उस दोनों को पकड़ते हैं। चलो, वो दोनों को ढूंढो और ढूंढ करके उनके साले के गांड में डंडा कर दो, बस। ठीक है सर। पूरा थाना। अरे साहब, साहब, एक काम करा जा, पहले हमरे घंटवा के देख लिया। अरे ओहो सेठ, वही तो हम लोग करने जा रहे हैं। हाँ साहब। ए लो, वो राम भवन चक्कू हम लोग का पूरा थाना घुमा के रख दे हैं अपने पीछे पीछे। और तुम तो क्या बताएं, ये सेठ तो अपने घंटा के पीछे पड़ा है। साहब, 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 का तोहरे सबके पीछे लाग रहे? ओहो, अरे हम लोग उसके पीछे पीछे दौड़ रहे हैं। अच्छा। रात हो या दिन हो। हाँ सर। आगे देखो, वो लोग कहाँ गए, उनको चल के ढूंढो तो। हाँ सर, चलिए। हाँ। देखते हैं। अभी उन दोनों को सबसे ज्यादा यही होमगार्ड मेरा लापरवाही करता है। सही कह रहे हैं। चलो गाड़ी आगे बढ़ाओ। होमगार्ड उतरो तो। हाँ सर। और देखो कोई आ रहा है कि नहीं, और उससे पता करो तो। ये बेटा, इधर आओ। अच्छा, तुमने कहीं चक्कू और राम भवन को देखा है? वो दोनों लैट्रिन के पीछे। अरे चलो तो। सर, आप इधर से चलिए, हम उधर से। चलो उधर से देखो तुम तो। देखो साले अगर मिल जाएंगे ना तो उनके गांड में डंडा कर देंगे। अरे यार, तुमको ये खाओ क्या? बनाओ थी, बनाओ थी। यार चक्कू, हाँ। इतना मेहनत से चोरी कीन ये। और का? अब सोचा गया घंटवा अष्टधातु कया पंची सैयर मिले। हाँ। अरे साहब, हमरे सबका जैसे हम सेठवा के लूटेन, वैसे वो हमरे सबका लूट ले। चूतिया बनाए दी। चूतिया बनाए दीस यार, कुछ दाम ना दीस भाई। यक्को। अरे बनवा यार, जल्दी बनवा। बनवा थी, बनवा थी। का ले भोसड़ी वाले। अरे चक्कू भाग। अरे साहब, अरे साहब। एकदम तुम लोग हमारे सबके नाक में दम कर दिए। कहाँ दम कर दिए साहब? अरे साहब, रुक जा साहब, रुक जा। काहे मारत है? अरे तुमने चोरी किया है घंटा का। हाँ? अरे साहब, घंटा तो हमार, हमरे लगा बा। हम कौन घंटा चोरी किए? अरे बदतमीज, ये घंटा नहीं। हाँ, तब? अरे मंदिर में जो बजाने वाला घंटा। ओ, अरे साहब, हमरे सब ना चोरी के ही, एकदम ना चोरी करी हमरे सब साहब। अभी तुम चलोगे वही थाने में ना, तब तुम साले भोसड़ी वाले क्या बोलोगे? अरे साहब, और तुम्हारे सबके थाने में तुम्हारी वही कुछ ले जाके रफा कैले। साले, हम लोग तुम्हें घूस वाले दिख रहे हैं, रिश्वत अरे साहब, खोरी दिख रहा है वहाँ। भाई मारब हम पैंटवा में। आज मारो भोसड़ी वाले। अरे, अरे साहब, जान निकल जाए। भाग रहा है तो इसको साले पकड़ो। अरे साहब, छोड़ दे, जान निकल जाए। अरे साहब, ना मारा भाई। पहले तो इसको अरे साहब। अरे साहब। तुमको पता है, तुमको पता है तुमने क्या चोरी किया है? तुमने घंटा चोरी किया है, घंटा। बाबा जी का घंटा जो रोज हिलाते थे। अरे बाबा साहब। उसको चोरी कर दिया। साहब, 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 छोड़ दीजिए। साहब। मोती हो चाहे मोती हो, जब चोरी कर रहे थे तब ये सब नहीं याद आ रहा था। ले। अरे साहब ना मारा, ए साहब ना मारा, ना मारा। जब चोरी कर रहे थे चलो, ले चलो, ले चलो थाने, साले को ले चलो थाने पर। चलो। चलो। अरे साहब ना मारा भाई। गांड में डंडा भोसड़ी वाले एकदम मारे हैं, दिमाग खराब करके रख दिए हैं। छोड़ दीजिए साहब।